अम्मा हो, हमरे बहुत तेज बुखार है, बताओ हम दवाई खा ली तो आराम रहत है, फिर वैसे हमरे बुखार चढ़ जात कान कैसे? अब का बताई भैया? का खाए जौन आराम हो जाए? देखत इतना तेज बुखार है, फिर चढ़ा है। बुखार तो चढ़े आए भैया। और टाइफाइड जौन अटे, जौन होत है, फाइटिया जौन आवत है। हाँ, हाँ। वह जाके चेक करवा ल्या। सब कहत हन बकरी दूधे पपीता के पाती से फायदा करत है। हाँ भैया, कहत ही तो। केकरे यहाँ बकरिया ही है? अरे, ई अनमोलवा के तो है भैया, जा देखा तो। अनमोल के यहाँ है? हाँ, अनमोल। पता ना, देख ना, जाई देखी। काहे ना दइहें? दइहें? हाँ, दइहें, जा देखा। चला जा देखी, मांग ली, आराम हो जाए। हाँ, जा, चला जा, दइहें। ठीक। डलोइया लोइया का होई? है ना, ये लोटवा ले जा, ये में है। ले आ, एक लोटा तो बहुत है। ठीक है। यार, बकरिया ढेर देखाती है। अब पता ना कौन हमार दुधवा देत है। जय मांगे देखी कौने दूध देत है। एके देइहें कि ओके देइहें कि ओके देइहें। चल तही देखिए थे। ए अनमोल के अम्मा। का बाटे? अच्छा, बाटू ही का? हाँ। बकरी दूध दे दिया है। बकरी हमार दूध उध ना देता है, घरे भरे के देत है, जौन अब का कहती हैं, दूध ना दे पाऊ। अरे दे दे का अम्मा, मैं तोहरे निखिया भेजे हैं। नहीं, दूध ना, हमरे घरे भरे के होत है दूध, बकरी हमार ज्यादा लागत नहीं। अरे दे दे, तई दवाई मांगत होए। काहे दे दे, तू बड़ा मालिक बना, बड़ा खिया खान बहुत ज्यादा बना है अपने आप। अरे तने बुखार आ, दे दे का। ए भा, हमारे ना चलत भा, मेहरारू का आगे हम कुछ नहीं। भाई, इस तरह मेहरारू रहे, कौन हुआ तो नहीं चलते तो। चला ठीक है ना, देबे अम्मा मेरे कहीं जाओ नहीं, खेल ले। हाँ, जा देख ले, बहुत बकरी हुई है, ढेर। ठीक है। बतावा ले, बहुत दूध वाली भाई यहाँ। ये तो कंजी माँ सहेली है, सहेली वाली भाई यहाँ। ले, तू बहुत सहेली सहेली करत जात हूँ ना। दूध उध दिही नहीं। का बात, दूध पाए ना? नाहीं दिही त का करी, का पाई? काहे बारे नाहीं दिही? कहे का कहती मैं दूध उध नाहीं बा, बल्कि उनका मनसेधू कहन कि दे दे, बेचारा बुखारे खातिर मांगत होए। तनी दवाई उवाई खा ले। कहत यहाँ तू मालिक वाले जिन पाना करा। अच्छा। हाँ, तो हम चला आए। पैसा ले ले जौन ले खोए। हाँ, मैं ये पैसे के ना कहे हैं। 10-20 रुपया जौन बताओ, जितना बना एक पौआ आधा किलो का पैसा दे दे। तो चला जाए देने का करे, एक बार चोराई दूध दूध उनके खिया। हाँ। हाँ, हमका जानती नहीं हुए। चोरा के दूध लेबे, काहे से कि एक धार फूटे तो दौड़ी आए भीतर, तो कितना दूध लेबे? अरे हम चोरा उनके देखे ना, मरहिया में बानिया है, लेकिन ओकरे ढेर बकरी है। अच्छा जा। हाँ। चला, एक काम लोटा ले लेते ही, लेकिन जा जब वो तो बहुत सहेली, सहेली सब जनी कहा थू, सहेली देखो काम नहीं देती मौके पे। सही है, दीही ना रहे, हाँ। जाइए तो बताऊ हम। हम जाते ही अब हम चुप्पे से बैठब, देखा दू पानी नहीं यहाँ ना, तुरंते दुई हम भागा देखा। हाँ, तू चला आया। ठीक है, हम बोलब, बोलब ना निका। हाँ, जा। ठीक। केहू देखात त नहीं बा। आज मिनके हम बताए दूध कैसे दुहा जात। हम मांगे दूध ना दिही ना। कौने दुही? या एक सारे दूध ली, भले इहे देखात है एक थी। Oh no! पानी ना पियावत है रे। हट, हट, हट। दूध दुहा दे रे। हट। अरे यार, केहू आ जाए, सारे दुहा ही ना देत बा। हट। केहू वहाँ तो नहीं। अरे सारे, एमू चलाओ रे। एक दिया। जब ये तो सारे बहुत मार कहा बाइक अच्छी नहीं है। केहू हाथ में यार, डरा तो वही। देखिए माँ, आधा लोटा भाग नहीं। अरे, ये तो सारे खांसी है। तो क्या सारे तबियत कहीं छिमिए कैसे इतनी मोटी मोटी है? कौन है दूधी? बहन मान ले केवाड़ी है, तो सारे भाई खोल दी का, लेकिन भाई केवाड़ी नहीं है। जाती खतरनाक किस्मत के नाता देती जान मार के।